हे छोटकी हे, देखत ही फुलवरिया मार, फुलवरिया फुलवारी है, केतना बढ़िया लागत है देखे में यहाँ। हे देख टेबलवा पे यहाँ केतना कुछ खाए धरा है, ये मना करत है गप से उठाए के लप से नाई ली। आई बड़की जिज्जी, दियरी कौन में कौन सा कोई देखत है, खाई लिया तर जुटिन उठाई के। तोहू जवन बात करत ही छोटका, के हमरा लाग है देखा केतना कुल्ले। अरे बड़की जिज्जी, उ कैमरा ना हुआ, उ लाइट, उ लाइट जलाई वाला। तू हमार बहुत मजा लिया थी, हाँ? क्या आवा है बहिरवा, चली तो देखी तो। अच्छा, अच्छा, तोहरे सब शिव चर्चा वाली हो, चंदा मांगे आई है? अरे अम्मा जी, नहीं। अरे नहीं, नहीं, बैठो, बैठो, हम अपने पतोहिया के बुलाए थे, काहे कि वका हाथ शुभ है ना, वो हमरे घर के लक्ष्मी हुआ है, तो अपने पतोहिया के बुलाए थे, हम वही से निदान वान देवाई थे ना, हम नाई दीत है। बहू रानी, ओ बहू रानी। जी माँ जी, आई। बैठो, बैठो, तोरे सब आवत ही, ठीक है? वो अब से हम चीन नाय पाएन, काहे कि पहले ना दूसर जनी आवत रही, तो उन्हें हम चीन जात रहेन, तो बुलाव तो परबे नाय कर रहा। आए, तो अब से तोरे सब आई, ऐसी बैठ गई है ना, वैसे डायरेक्ट घर में आ जात रही, अपन जवन हमार पतुआ दियत रही, वो लेके चली जात रही। अरे माँ जी, हमार बतिया तो सुनबो। राम सिंह, ओ राम सिंह, इधर आओ जरा। जी मालकिन जी। राम सिंह, इनके लिए चाय नाश्ता का व्यवस्था करवाओ। ये जो शिव गुरु में जुड़ी रहती है ना, उन सब चीजों के लिए प्रचार करने के लिए चंदा मांगने आई हैं, तो चाय नाश्ता का व्यवस्था करवा दो। अच्छा, अच्छा मालकिन जी, मुझे लगा ना मालकिन जी, ये क्या नाम है, उनको छोटी मालकिन की बहू रानी की, मतलब वो है, रिश्तेदार सब आई हैं, मुझे तो ऐसे ही लगा, तो इसीलिए मैंने यहीं पर बैठवा दिया इनको। कहा, "बहन जी, आप लोग यहीं बैठ जाओ।" अरे नहीं, नहीं, ये चंदा मांगने वाली हैं। ले आओ, आप चाय नाश्ता पिला दो, और अभी बहू रानी आ रही है, तो अपना व्यवस्था करके इनको देंगी, जो देना होगा। जी मालकिन जी, जो हुकुम। और बहन जी, बताओ, और कौनो चीज के कमी वमी हुए तो हमरे सब, अपन जितना हमरे सबसे होई सकी उतना तो दिया जाई। बोलो, मतलब का चीज चाही? हे बड़की जिज्जी, ई तो थुअर मुअर नाई, बहुत बड़ा बेइज्जती होई गई बड़की जिज्जी, बहुत बड़ा। अरे छोटकी, का बताई, अब ते चुपा न रह, हमरे तो कुछ समझ में ना आवत है, उठी कि बैठी, जाई कि रही। बस जल्दी से सोची थे ननद रानी बहिरे आई जाए, तो उन्हीं कुछ समझावे अपने बूढ़ा टूढ़ा कहिया। जी माँ जी, कहिए। अरे बहू, ये सब है ना, वो का नाम है, शिव चर्चा वाली हुआ, एक शिव गुरु वाली, चंदा मांगे आई ही। तो जाओ अपने हाथे से नी, जौन जौन दिए क होए, जौन लिए क होए, पैक करवाए के रामलाल से नी, ले आओ, इन्हें सबका दे दियो, ये सब जा काफी देर से बैठी हैं। अरे माँ जी, आप ये क्या कह रही हैं? ये मेरी दोनों भाभियाँ हैं, ये बड़ी वाली है, ये छोटी वाली है। अरे पतोहिया, बस भी करो ई। इतना मजाक नाय करा जात है, ठीक है? हम तोहार सासू अम्मा होई, कोई ननद वनद नाय, ठीक है? जाओ हाली से नी पैक के लाओ और दे दियो इन्हें सबका। ये तोहार भाभी हुए भला। हमें भरोसा ना है, मजाक वजाक ना करा करो ज्यादा। अरे, का बताई बहन जी, हमार पतोहिया बहुत लाडली ही, बहुत है। उ का है ना, ना संझा, ना सुबेर, ना दोपहर, ना टाइम, ना घड़ी, ना कोई बैठा है कि ना बैठा, बस मजाक करे के ओकर आदत है, मजाक करत ही। अरे माँ जी, सच में मेरी भाभियाँ हैं। अरे बहू, का सही में है तो, मजाक तो नहीं करत ही? ए, ये तोहार भौजी हुए? अरे बहिनी, माफ कर दियो, तुहे सबका हम चिन्हन नाय। उ का है ना, तोहरे सब ऐसे बुआरा वारा धरे हु, ऊपर से नी बहुत सादगी में यहाँ आई है ना, तो हम चिन्ह नाय पाएन। और हमरे घरे तो ऐसे भीख उख मांगे या चंदा उंदा मांगे वाली आवत ही, तो हमरे सोचन कि तू नहीं मायके हुओ। अरे भाभी, ये कैसे कपड़े पहन के आई हो? ना साड़ी में लेस लगा हुआ है, ना कुछ, ना का नाम है, गले में कुछ डाली हो, तो लगेगा ही ना मेरी सासू माँ को कि हाँ, आप कोई चंदा मांगने वाली हो। ऐसे लग रहा है कि हाँ, तुम अपनी ननद के घर आई हो। ऐसे लग रहा है कि बस धान गेहूं काटने जा रही हो खेत में। बताओ, कोई ऐसे आता है? और ये बोरे में क्या है? बताओ भला, ऐसी साड़ी तो मेरी नौकरानी भी नहीं पूछती है। अगर कई बार दे दो भी सिंपल साड़ी तो कहेंगी, "मालकिन जी, आपने ऐसी साड़ी क्यों दी है? ये तो मेरे पे अच्छी ही नहीं लगेगी, मुझे वैसी कढ़ाई वाली, लेस वाली चाहिए।" ऐसी ऐसी बातें करती है। और तुम तो कैसी साड़ी पहन के आई भाभी, तुमने तो मेरी नाक ही कटा दी। अगर साड़ियाँ नहीं थी भाभी तो आप मुझे फोन एक बार कर देती, मैं ऑनलाइन करके, आजकल तो मीशो का जमाना चल गया है, इतनी अच्छी अच्छी साड़ियाँ मीशो पे मिलती हैं, मैं ऑनलाइन कर देती, सीधा डायरेक्ट घर पे पहुंच जाती। हाँ, अरे हाँ, अब का बताई, हमसे गलती होइगा, नाई चीन्ह पाएन। अरे माँ जी, कौनो बात नाई है, नाई चीन्ह पाई, अब हमरे सभे इतना नाई पहिना ओढ़ा जात है ना। और बहिनी बताओ, घर के हाल चाल सब ठीक है? और हमार समधी नंदिन सबे ठीक ही? हाँ अम्मा, हाँ सब जनी ठीक ही। बस उ का है ना, नंदरानी से भेटाने नाई रहा, बहुत दिन होइगा, तो हम कहन कि चलो भेटाई आई। और वैसे भी जिज्जी, हमरे सब कब से आपके सासू अम्मा कहिया कहा कोशिश कर रहन कीन के आई हो यार। अरे माँ जी, आपके गले में तो बहुत सारा है। एक काम कीजिए, आप उतार के दे दीजिए मेरी बड़ी भाभी को। हाँ, अब अच्छा लागत है, पहले सुन सुन गटई रहा, तनको नाहीं नीक लागत रहा। अरे बड़कई जिज्जी, अब जानेन तहार हम कुल खेलवा छलवा चलवा। आय, यही से गटइया छूछ कई के आए रहा है, हमें कही रहा, तू जाओ हाली से फट से तैयार हो जा, हम उल्टा पल्ला मार के आए चलब, आय। यही से नहीं उल्टा पल्ला मारी रहा। बताओ, ये इन्हें इतना बढ़िया, इतना बड़ा मंगलसूत्र मिल गा, हमें तो कुछ नहीं। अरे नंदरानी जी, हमरो गटइया तो छूछ है, तोहरे गटइया में तो केतना कुल है, एक ठो हमहू का दे देती हूँ। हाँ पतोहिया, दे दे, दे दे, एक ठो इनहू कहिया दे दे। हाँ ठीक है माँ जी, कोई बात नहीं, मैं दे दूंगी भाभियों को, जब जाने लगेंगी तब। अभी तो फिलहाल में एक ही पहनी हूँ ना मैं, है तो मेरे पास अलमारी में बहुत सारा। और वैसे भी ये मेरे हस्बैंड जी ने मेरे को एनिवर्सरी पे गिफ्ट दिया था, तो गिफ्ट किया हुआ उनका कोई भी सामान मैं नहीं दे सकती ना, मैं अलमारी से दूसरा निकाल के दे दूंगी। अच्छा अच्छा, चलो कौनो बात नहीं, पर दे दियो, भुलायो ना। चलो ओमा कौनो बात नाई है, उ का है ना, जवन जेकरे जतना जरे उ आटे वतने ही काम करे के चाही ना, जतना चादर हो वतने टांग पसारो कि वसे ज्यादा पसारबो। अब हमरे जवन रहा, जवन अपन पहिनेन ओढ़ेन, अब मांग के पहिनी आई त वस कहूँ, त यह का बड़ी बड़का जनावे खाए, जवन हमरे रहा वो पहिनेन। नहीं, नहीं, दुलहिन बहुत सुंदर शब्द कही है, हैं? बहुत अच्छा है। जौन जतना जेकरे रहा, उतने महिया खुश रहे के चाही। और वैसे भी दुलहिन कौनो खराब कपड़ा लत्ता नाहीं पहिने है, आपन तन ढके खैया, चाहे इंसान सिंपले पहिने रहा, आखिर कपड़ा तो कपड़ा। हे, उ कुल बात छोड़ो ननद जी, का नाव है, उ नौकरानिन कहिया बुलाओ, ई हाली हाल हमार सबके गोड़ वोड़ धोवे, ओमन फूले के थरिया महिया फूल वूल डाल के। अरे भाभी, ये क्या कह रही हो आप? अरे भाभी, वो सब लोग का पैर हाथ नहीं धोते हैं, नहीं सब लोग का पैर हाथ दबाते हैं, वो सिर्फ घर के मालिक लोग का दबाते हैं, सबका ठेका थोड़ी ना ले रखे हैं। अरे भाभी, आप लोग क्या नाम है, हमारे घर के मेहमान हो, मालिक नहीं हो जो आपके पैर हाथ धोएंगे, दबाएंगे। वो हमसे पैसा लेते हैं, तुमसे नहीं। अरे पतोहिया, अब रहा दियो, चुपान रहो, ना बोलो, नहीं पता है इन्हें सबका, इतना बेइज्जती नहीं करा जात है। बड़कई जिज्जी, तोहार सारा सपना तो पानी महिया फिर गा। वैसे को वैसे बहुत सपना देखत रही। अब बहिन नौकर चाकर अइहैं, हमार गोड़ धोइहैं, सबसे पहले हम गोड़ धोवाइब, फूले के थरिया में डाल के फूल छिड़क के यस कराइब, वस कराइब। अरे बहुत कुल्ले बोली रहा तू तो। हे छोटका, चुपान रहो, नहीं तो अब्बे या कुहनी दियब ना, बच्ची पक जाबो तो, हमरे बहुत तेज गुस्सा लाग गए है। अच्छा ये बताओ भाभी, फोर व्हीलर से आई हो कि थ्री व्हीलर से आई हो? अरे उ का है ना जिज्जी, उला से आवा गा है, उला से। अरे भाभी, उसे उला नहीं, ओला कैब बोलते हैं, फोर व्हीलर से। हाँ बच्ची, ओहे, ओहे, फोर व्हीलर से। अरे बड़कई जिज्जी, कुछ बोलो, ई कलिहे से पेट धोए ही, और वैसे बताओ, ई संझा होन जाते, कुछ खाए नसीब नाय भा है चाय पानी के, आगे इतना कुछ रखा है। तो बच्ची, जो नाश्ता धरा है सामने, ई हमरे सबके खरती हुए? अरे नहीं, नहीं भाभी, ई तो चिड़ियन कौवन खरती नाश्ता लगवाई दिया गए रहा सवेरे 4 बजे से नी, तो अभी तलक तो खत्म नाय भवा है, एका साइड करवाई थे, रुको नौकरन कहिया बलवाई के, ओकरे बाद में यहाँ तहार सबके लगवाई थे टेबल। हे बड़कई जिज्जी, देखत हियो, इनके घरे तो चिड़ियो, कौआ, कुकुर, बिलार भी इतना बढ़िया बढ़िया टेबल पर खाना खाते हो। मालकिन जी, सारा इंतजाम हो गया, कहिए तो अंदर टेबल लगा दूं या यहीं ले आऊं टेबल? अरे श्यामलाल, यहीं पर ले आओ टेबल। जी मालकिन जी, लेके आया। सासू माँ, मैं ये साड़ी चेंज करके आती हूँ, बहुत हैवी है ये, थोड़ी दूसरी पहन के आती हूँ। ठीक है बहू रानी, जाओ, जल्दी आना, तुम्हारी भाभियाँ तुम्हारा वेट कर रही हैं। अरे बाप रे बाप, नंदरानी जी केतना कपड़ा बदलत हुइहैं दिना भरे मइहाँ। अब का बताई छोटकी, उ नहीं जाने। मालकिन जी, और कुछ चाहिएगा तो बताइएगा। अब मैं जा रहा हूँ, थोड़ा ये फूलों के पास हूँ, आवाज मार लीजिएगा, थोड़ा काम कर लूँ फूलों का भी। हाँ ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं। अरे दैया रे दैया, केतना कुछ खाए कइहाँ एक टेबल पइहाँ ले आई नौकरवा भाई। ई काव काव है, हमें तो नंबे नाई पता है। इज्जा पिज्जा, ई सिंडविच पिंडविच के जानी काव, इतनी चटनी कुल धरा है। हे गिलासवा भर दूधवा धरा है, पेप्सिया धरा है। ई काव काव ले आवा दादा, पनीरिया उनीरिया नाई देखात है पर। हे बड़कई जिज्जी, तहार तो खाए पइहाँ निगाहवा है, हमार तो नंद जी के निगाह। हे देखा केतना मोट के कमरबंदिया पहिने ही। हम तो उहै देखी थे दादा, ई केतना अमीर होई गई है। मना करत है उहै मांग ली कि हे नंदरानी, हमरे लगा तो है ये नाई है, दई दियो हमई। चुप भतार काटी, जवन चीज मिले के नाई है, अपन नजर रखत ही नाई कि खाई पी पर नजर रखी हुआ, देख कितना बढ़िया बढ़िया आइटम आवा है। हाँ, खाओ खाओ, नाश्ता पानी करो तोहरे दुनो जनी, देर ना करो ना, ठंडा जाई सभी। हाँ, ठीक है अम्मा, ठीक है। हाँ बड़की जीजी, खाए तो चालू करा जात है। बहुत अच्छा बना है सब कुछ, बहुत टेस्टी है। ए बड़की जीजी, एका थोड़े खायो, नाहीं तो अब पनीरिया उनीरिया आई तब कैसे खाबो? न्याम, न्याम, न्याम। कहो भौजी, कैसन बना है खाना? अब तो हमें गाँव के भाषावे ना आवत, हम भुलाई गएन। कैसा बना है भाभी खाना? अरे बच्ची, चाहे हिंदी में पूछो चाहे अंग्रेजी में, खाना बहुत टेस्टी बना है। पर ई तो नाश्ता हुए ना तोहरे सबके मॉर्निंग के। वाह भाभी, क्या इंग्लिश बोलती हो? ओ, क्या नाम है, हाँ, ये सुबह का नाश्ता है, अभी खाना, क्या नाम है, आपको खिलाते हैं, टेंशन मत लो। उ का है ना बच्ची, टीविया उविया में देखा जात है ना, तो उहे बोल दिहन, हमें पता सता कुछ नाहीं है पर। अरे बच्ची, आराम से, आराम से, देखो अटक ना जाए कहूँ, कोई लेके तहार नाहीं जात है, छोरे जात है, खा लियो आराम से। ठीक है, ठीक है। हे बहू, जब तक आपकी भाभी खा रही है खाना, जरा, क्या नाम है, कुछ सुना दो अपने नए अंदाज में भाभी के लिए गाना वाना। हाँ माँ जी, क्यों नहीं। हाँ बच्ची, तो गाए रहो, गाए रहो, हम खाई ली, तब हमहू पुरियाइब। अजी, आप मेरा साथ देना, भाभियाँ तो खाने में जुड़ी हैं, वो मेरा साथ कहाँ देंगी? ठीक है? हाँ बहुरानी, जरूर, आप गाओ तो सही। हमका बड़ा हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हमका बड़ा हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, हमका बड़ा हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी, कैसे मोटानी, हाँ, कैसे मोटानी। हमका बड़ा हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, हमका बड़ा हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, कैसे मोटानी, हाँ, कैसे मोटानी। हमका बड़ा हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, अपना तो खावे पिज्जा बर्गर। हाँ, अपना तो खावे पिज्जा बर्गर। हाँ, अपना तो खावे पिज्जा बर्गर, भैया का दिए दाल पानी, हमार भाभी ऐसे मोटानी। हाँ, अपना तो खावे पिज्जा बर्गर, भैया का दिए दाल पानी, हमार भाभी ऐसे मोटानी। हाँ, हमका बड़ी हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, अपना तो पीवे पेप्सी कोला। हाँ, अपना तो पीवे पेप्सी कोला। हाँ, अपना तो पीवे पेप्सी कोला, भैया को दिए सादा पानी, हमार भाभी ऐसे मोटानी। हाँ, भैया को दिए सादा पानी, हमार भाभी ऐसे मोटानी। हाँ, हमका बड़ी हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, अपना नहाए पियर्स लक्स से। हाँ, अपना नहाए पियर्स लक्स से। हाँ, अपना नहावे पियर्स लक्स से, भैया का दिए सरफ पानी, हमार भाभी ऐसे मोटानी। हाँ, भैया का दिए सरफ पानी, हमार भाभी ऐसे मोटानी। हाँ, हमका बड़ी हैरानी, हमार भाभी कैसे मोटानी। हाँ, अपना तो घूमे कार बाइक से। हाँ, अपना तो घूमे कार बाइक से। हाँ, अपना तो घूमे कार बाइक से, भैया का दिए घोड़ा गाड़ी, हमार कृपा बात लइ लिहू का? हमार पतोहिया ऐसे मियर मियर के गीत गौनरी गावत ही, टेंशन ना लियो। हाँ भाभी, और वैसे भी भैया तो पहले से पातर चीतर है, हाँ? तो काहे आप टेंशन ले रही हो, बताओ ई? मैं तो गाना गा रही थी, बुरा लग गया क्या आपको? अरे नंदरानी, अगर आप गाना ही गा रही थी तो फिर तो ठीक है, गाओ गाओ, मजा आ रहा है हम लोग को भी सुनने में और खाने में। नहीं भाभी, चलो अगर आप नाश्ता पानी कर ली हो तो फिर अंदर चलते हैं डिनर के लिए, या खाना बाहर ही मंगवा लूं? अरे बच्ची, ई कुल फेंकबो थोड़ी ना, ई जोन टेबलवा पर रखा है, का ऐसे रखे रहाई दियो। हाँ, ओ ऐसे, वो मन का नाव है, अरे कटोरा वटोरा मइहाँ कुल सामान ऐसे से यही पहिया लाके कुल गांज दियो, हमरे खाई लिया जाई। अरे नाही भाभी, पहले चलो कपड़ा, साड़ी चेंज कर लियो, ई दूसरा साड़ी पहन लियो। अभी इधर उधर घूमोगी तो मेरे नौकर सब यही लोग सोचेंगे ना, ये लगता है मालकिन जी ने दूसरा नौकर रख लिया है और दो नौकरानी आ गई हैं। तो चलो पहले साड़ी चेंज कर लो। अरे बहू, बस करो, इतनी बेइज्जती नहीं करते। उन्हें इन्हीं कपड़ों में कंफर्टेबल लग रहा है, तो क्यों आप ऐसे बोल रही हो? पहने रहो जी, कोई बात नहीं बेटियां, पहने रहो। अरे बच्ची, का नाव है, बदले का जरूरत है, हमरे सब ही मइहाँ ठीक हन। ऐसा करो कि हमरे सबके झोरा मइहाँ धइ दियो, घरे जाके पहिन लिया जाई हमरे सबे। अरे भाभी, यहाँ के नौकर चाकर देखेंगे तो क्या इज्जत रह जाएगी? अरे, क्या नाम है, मालकिन जी के भाभी लोग कैसी हैं, जहाँ इनसे अच्छे कपड़े तो हम लोग पहने हुए हैं, इनकी भाभियां तो जैसे नौकरानी भिखारी लग रही हैं। मेरी इज्जत पे क्या बनाएगी? ओ हो हो हो। अरे बहू, ऐसे मत बोलो, ठीक है? बहुत बोल लिया आपने अपनी भाभियों को, ठीक है? क्योंकि नौकरों की इतनी हिम्मत नहीं है जो हमारे घर आए मेहमान का इतना बेइज्जती करिहैं, हैं? बताओ ई, वो सबे यही कपड़ा में खुश है तो खुश रहो। अब जौने कपड़ा मइहाँ ये सबे आए हैं, वही कपड़ा में इज्जत भाव कदर करो ना, काहे इतना बेइज्जती करत ही? मान लियो तोरे घरे कौनो साधु आइगे, सिर्फ धोती पहन के आइगे तो का उन्हें कपड़ा दिए लगबो? उनका कहबो एका कुल उतारो, पैंट बुशर्ट पहनो? तो ये गलत बात है, ठीक है? जौने भेष-भूष मइहाँ आए हैं, तोहार घर के मेहमान हुए, वही मइहाँ उनका इज्जत भाव कदर करे। तुम्हें कपड़ा दिए के जाए लगिहैं, विदाई दे दियो अपन, एक कपड़ा नहीं 10 सेट कपड़ा दे दियो, ठीक है? बताओ, अगर नौकर पूछेंगे भी तो कह देना मेरी भाभी है। जब तुही इतना अपमान करबो, इतना बोलत ही, उसमें सुनत हुइहैं तो उन्हों सबे तो पीछे पड़ जइहैं। हाँ, ऐसे नहीं बोला जाता है, ठीक है? मम्मी आप, सासू मम्मी आप कितना समझदार ही, कितना। हाँ, चलो, उन्हें सबका अपने मर्जी खाए दियो, अपने मर्जी घूमे टहराए दियो, हैं? ऐसे रोक टोक करबो ना, तो अपने घरे जइहें तो का बखान करिहें और उल्टा बेइज्जती करिहें तहार। यही से नहीं कही थे, अपने मर्जी करे दियो। तोहरे घर के 4 दिन का मेहमान हुए, चाहे 1 घंटा का मेहमान हुए, उनका अपने मर्जी का करे दियो, ठीक है? हाँ सासू मम्मी जी, आप सही कह रही हो, ठीक है, जैसे आपकी इच्छा। चलो भाभी, आप लोग को मैं अपना महल दिखा दूं, ठीक है? उसके बाद खाना पीना खाते हैं, ठीक है? ठीक है बच्ची। बताओ बहिनी, है हाल ई, हमार पतोहिया ई वही घर से आई ही, आए, छपरा कुरिया मइहाँ रह के। अब भौजाई आए गई ही, जौन उनके आटा जूरा भइया वह पहिने रखे आई है ना। देखत ही कैसे बेइज्जती करत ही, बेइज्जती पर बेइज्जती। आज बड़े घर में आए गई ही तो महारानी बन गई ही, महारानी। मने जेकरे चार पैसा आ जात है, उन्हें घमंड नाय करे के चाही, पर इनके तो हमें लागत है घमंडवे में चूर हुअन जात ही। कुछ दिन में तो पहचनबे ना करिहैं। हाँ, आखिर हमरे सब तो मनई होई, उन्हों से तो मनई, मनई तो मनई हुअत है, अमीर और गरीब का, हाँ? उन्हों लगे तो वह जान परान है जौन हमरे लगे। हाँ, केतना गुल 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 बेडा लागत है, हाँ? अब तो हियाँ से हम 4-5 दिन जाबे ना करब। एक तो कलिहे से पेट धोए का आयन ना, अबही खाना ई दर्शन नाय भा। आई के जानी कहाँ रह गई, एक मिली खाना लिए गई रही, अबही तलुक नाय आए। अरे जल्दी आओ छोटकी, यक्का थरिया में लेके आए। जानो मनई सुनिहैं या नौकर चाकर या का नाम है उनका सास सुनिहैं तो जनिहैं कि देवरान जेठान मइहाँ बड़ा प्यार है प्यार, कि यक्का थरिया मइहाँ खात ही। का रे छोटकी, दुई दू थरिया ले आइस, एक थरिया मंगाए ना। अरे बड़की जीजी, दुई दू थरिया लाए ना, पर आइटमवा तो देखो, दोनों मइहाँ अलग अलग आइटम है। अच्छा, अच्छा, नम, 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 ठीक है, ठीक है, खाओ। नम, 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 नम। अरे दीदी, तनी मजे मजे खाओ। नम, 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 हमार कवर खतम ना होते, जैसे फिर दौराना ले लिया थी। नम, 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 नम। इतना हो रहा तो अलगे थरिया में ले आवती। अरे दीदी, आपे तो कही रहा कि एक्के में लाए। नम, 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 नम। नम, नम, तो पनीरिया कितना नीक है। नम, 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 नम। देखो, देखो, कैसे खा रही हैं कुत्ते बिल्ली की तरह, जल्दी, जल्दी। हाँ, और वो भी कहाँ बैठ के खा रही हैं, गंवार की गंवार ही रहेंगी। अक्ल नाम की चीज तो इनको कभी आएगी ही नहीं जिंदगी में। भाभी, ये कैसे खा रही हो? नम, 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 अरे, नम, दुल्हन के, का भाई? नम, नम, नम। नम, नम, हाँ, भौजी, का भाई? बड़ा अच्छा खाना बना है। नम, नम, नम। अरे भाभी, मैं कह रही थी कि ये सोने की जगह है, ना कि तुम्हारा डाइनिंग टेबल है, ठीक है? खाना खाने वाली जगह यहाँ नहीं है, बाहर हॉल में है। आखिर बच्ची बैठ के ही खाए खाए, चाहे जहाँ बैठ जाओ खाई लियो खाना, वही तो खाए खाए। बहुत मजा आवत है बच्ची। अच्छा भाभी, एक काम करो, तुम लोग खा के जल्दी सबेरे रूम में आओ, ठीक है? मुझे काम है। अच्छा बत्ती, ठीक है, तू चलो, हम आइत है। एक तो नास पिटी नाई ठिकाने से खाई दिया थी, गुपुर गुपुर लगाए ही वही मइहाँ, और एक जनी वही रही, वही आई ना मंथरा, उनका तो अलगे बतिया रहा था। भाभी, जल्दी आओ। ठीक है नंदरानी जी, आई। अरे वाह, भाभी तो इंग्लिश भी बोलने लगी। 1 घंटा आए नहीं हुआ मेरे घर में और इनको इंग्लिश भी आने लग गई, क्या बात है। पर इनको इंग्लिश बोलने कैसे आई? बस आई, आई, थोड़ा सा बचा, ठूस लूं। अरे तुम लोग तो ऐसे बैठी हो जैसे सोफा ही हिला दोगी। नंदरानी की आदत जाएगी नहीं मजाक करने वाली। हाँ बड़की जीजी, सही कहा थे। मजा आइगा खाना खाए के, बहुत मजा आइगा। का पनीर बना रहा, और का छोले भटूरे बना रहा, बड़ा अच्छा अच्छा खाना बना रहा, राजमा चावल वावल खाए के बहुत अच्छा लागा। हाँ दीदी, सही कहा तू, यह मना करत है पाई तो और हुर ली। हाँ, बड़ा मजा आए खाए मइहाँ। अरे इनके सबके पेट है कि टंकी है, अभी भी खाने के बारे में ही सोची जा रही है, कभी पाई नहीं है ना इसीलिए। तो काहे नहीं हुरियो, हुर लिए चाही, अबही कुछ बाकी बचा है, हैं? हबर हबर हमरे अगवा के हाली हाल छोर छोर के हुरर रही, अबही कहा थी कि अबही मना करत है, पाई जाए तो हुर ली, जाते नहीं हुर लियो। चला अच्छा, आप लोग अगर खाना खा ली हो तो मिठाई उठाई मंगवाऊं, वो खाओगी? अरे नहीं ननद रानी, अबही ना खाबे, बादी मइहाँ खाबे, आए? हाँ, बादी मइहाँ खावा जाई। अभी चलो अपन घर वारा और घुमाए उमाए दियो, अगवारा पिछवारा, खेत खलिहान। बादी में? ये बादी में क्या होता है और ये खेत खलिहान क्या होता है? वाह, देसी चिरैया बिलैती बोल। आए, ये बादी मइहाँ। अरे ननद रानी, मेरा कहने का मतलब है बाद में, बाद में। अच्छा अच्छा, कुछ टाइम बाद। चलो फिर ठीक है। और वो जौन खेत खलिहान है ना, वो मतलब कि आपन जौन फुलवारी लगाई हो, गार्डन, गार्डन, वो कुल दिखाई दियो, चलो। ओके ओके, अपना जो घर में गार्डन है वो देखोगी? हाँ हाँ, वो है, वो है, वो है। और जो सामान आपको चाहिए होगा मुझसे पूछ के लेना, ऐसे चोरी चोरी झोले में नहीं भर लेना। अरे नंदरानी जी, ई का कहत हू? तो हमें सबका चोरी लगावत हू का? हमरे सब बिना पूछे वो नंदरानी के घर में से ये सब लेबे? हमार सबका ये आदत नाई है, ठीक है? अरे बड़कई जीजी, तू तो ऐसे फुसुर फुसुर बतवात हू जैसे कुछ करबे नाई करी है। और जवन उहे घर मइहाँ रही हू, और जवन समनवा नाखून पलिसिया उलिसिया महंगा महंगा क्रीमिया, और का नाव है वो हो, का कहत है? अरे ललिया, ओ कुल भर लिहो हगा, नाई जानत हू कितना फूला है। अरे चुप भतरा काटी नहीं का, तोहू कहिया ले लेना चाही, तू नाई लिहो है का? तो उनका हरावे जराई लिहो हरावे। इन्हें की एक नजर मारी यहर वहर अगली बगली देखत ही कितना सामान धरा है। हाँ, नहीं तो यही से पहले से हम झोरा लेके चलिन ना, एक एक सामान बीन बीन के बस ये उधरिया तो चले। अभी हमें सबका कमरवा नहीं पता रहा ना, अभी एका पता लाग गए, इहू में से दो चार सामान भर लिया भाई। अब चली था गड़िया मइहाँ देखी थे काव काव रखा है, काव काव, गड़िया कौन कौन मेर का है, चलाए चलाए के देखा बैठ बैठ के हुमुक हुमुक के। देखो दीदी, कहूँ पंचर ना हो जाए, तू बैठो तो। चुपान रहो ना, ये कोहनू मारब ना तो कोहनी आए जाबो, तो ही पंचर हो जाबो, जाए लायक ना रहबो। हाँ दीदी, मार दे तू, ये कोहनी तो ठीक है रहत। ओ का है ना, हम जाए लायक ना रही, तू ही जाती घर का काम धंधा करती, हम यहीं रही आराम से मौज करी। अच्छा, बड़ा दिमाग लगाए है तू, आए? साथे लेके आए ना तो साथे लेके जाओ, चाहे हगत जाओ चाहे पादत जाओ। अरे आप लोग अब से मइहाँ का बतवाए डारत है, आए? हम बैठी हैं, हमसे बतवाए के चाही तो अब से मइहाँ तोरे सबके जानी का गिड़बिड़ गिड़बिड़ लगाए हो। अरे कुछ नहीं नंदरानी जी, ओ बस ऐसे सोचा जात रहा कि जावा जाई तो नंद जी का कौन मेर के साड़ी वाड़ी दिया जाई। अरे नहीं नहीं भाभी, मुझे इतनी चीप साड़ी नहीं चाहिए। हाँ ठीक है, आप लोग बताइए, आप लोग कौन सी ब्रांड की साड़ी लेंगे? बनारसी लेंगे, जिमी चू लेंगे, चिकनी चमेली लेंगे कि जॉर्जेट में लेंगे? बहुत सारी वैरायटी की साड़ियाँ हैं, बताइए कौन सी में लेंगे? अरे बच्ची, का बोली रहा पहले? चीप मतलब का हुआ था, मनिस्टर वनिस्टर? अरे नहीं भाभी, चलो कोई बात नहीं, मत समझिए आप, आपके लिए अच्छा रहेगा। अरे नहीं नहीं बच्ची, बताओ, हमहू सबका तो अंग्रेजी शब्द पता तो लागे। अब इतना बोल रही हो भाभी तो बता ही देती हूँ, चीप मतलब मैं चीप साड़ियाँ नहीं लूंगी, मतलब मैं गंदी साड़ियाँ नहीं लूंगी लो क्वालिटी की, मैं अच्छी अच्छी क्वालिटी की साड़ियाँ पहनती हूँ ना, तो आप लोग बताइए कैसे साड़ी लोगी? अरे बच्ची, काव कहा थी, अब जवन हमरे सबके आटी जुड़ी उहे तो दिया जाई। अब तोहरे इतना कुल्ले है तो हम छुअर थोड़ी ना लेबे, या तोहर ले लेबे कि तो हमरे नावे कह देबो। अब हमरे जवन रहा आटा जुड़ा रहा, एक बोरा, का नाव है, गेहूं ले आएन ना, और एक बोरा ऊ हो चाउर ले आएन ना, उहे ले आएन ना। नंद के घरे खाली हाथ थोड़ी ना आवा जात, इतना लेके आएन है जितना खाएन नाई है। ओहो भाभी, ये सब लाने की क्या जरूरत थी? मैंने मंगाया था क्या आपसे? हाँ, और वैसे भी मेरे नौकर चाकर इतना तो फेंक ही देते हैं, ठीक है? जाना तो उसको साथ में लेके जाना। अच्छा चलो, ये सब बातें छोड़ो, बताओ कैसी कैसी साड़ियाँ चाहिए? अब क्या बोलूं, मेरी इज्जत पे बनी आई है। और वैसे भी साड़ियाँ देख के तो लालच बड़ा आ रहा है, नहीं तो गुस्सा तो इतना आ रहा था ना कि तुम्हारा मुंह तोड़ दूं। अरे बच्ची, अब का बता दे, जौन तुम्हें पसंद आई, हमरे सब पा जौन अच्छा लागी उहे दे दियो, काहे कि लालच बुरी बला है। अब हमरे कहा जाई नाही, कानवा का रिंगिया का कमर बंदवा दे दियो, कनवा का बलिया दे दियो, तो का दे दियो वो? नहीं ना, ना, तो यही से नहीं, जौन तुम्हें अच्छा लागी उहे दे दियो, जौन उमुजू चुमुजू साड़ी, जौन कौन कौन साड़ी कहा रही, सिल्क और का नाम है, अनारसी बनारसी साड़ी। बस भाभी, आप यही कहना चाहती हो? ये कमरबंद की बात करती हो? मैंने तो इतना अपने नौकरों को दे रखा हुआ है, उनके पास नहीं था, आप भी ले लीजिए। का बच्ची, इन्हें मोटका दीदी कहिया कमरबंद दियावा, तब हमहू कहिया चाही, उ कनवा बलिया मथा टिका दे दिया हमें। ठीक है भाभी, कोई बात नहीं, जब जाने लगोगी ना, मैं आपके झोले में पैक करवा दूंगी, ठीक है? बाप रे बाप, मेरी भाभियाँ कितनी लालची हैं, कभी देखी नहीं है क्या कोई सामान। अरे बच्ची, कुछ कहा थी का? अरे नहीं नहीं भाभी, आप लोग बैठ के यहीं बात करती रहोगी कि बाहर भी चलोगी? चलो अपना गार्डन दिखा दूं, और गाड़ियाँ कितनी हैं मेरे घर में, क्या क्या और है, सब दिखा देती हूँ। हमने पंछी भी पाल रखे हुए हैं और अच्छे अच्छे जानवर भी हैं, मोर भी है, तोता भी है, चलो वो भी सब दिखा दूं। अरे बच्ची, ई का नाम है, जंगल बिहाड़ वाला हमरे सब सामान का करे देखा जाए, रोजे देखा जात है वका, अंछिया पंछिया, जंगल पंगल, ठीक है? तो चलो, वो फुला वाला दिखाई दियो, कुल यहाँ मेर मेर के फूल देखे ना, बहुत सुंदर सुंदर है। एक ठो हम अपने बहरवा में यहाँ लगाई लिए भाई। अच्छा, तो ऐसी वैसी पंछी नहीं है, बाहरले देश से पंछी मंगाई हूँ मैं। एक एक पंछी 2-2 लाख की है, ठीक है। और ऐसे ऐसे मोर मंगाई हूँ, चिट्टे रंग का मोर देखी हो नहीं ना, वैसे चिट्टे रंग का मोर है। मेरे घर में किसी चीज की कमी नहीं है। का कहियो? एक 2-2 लाख के चिरैये मंगाई लियो है तू? अरे नंदरानी, औ उज्जर उज्जर मजुअर है, उज्जर उज्जर मोर है, हम तो देखब। और क्या, पैरोट तो आपने ऐसा देखा ही नहीं होगा। तोता, तोता समझती हो ना, वो तो मैंने 5 लाख का मंगाया था तोता, इतना बढ़िया है। और एसी में रहता, वो ऐसे वैसे नहीं रहता है, और हर चीज बोलता है, पढ़ता है सब कुछ। जंगली तोता नहीं है वो जो सिर्फ टर्र टर्र करता रहता है, टैं टैं। अरे मोरी मैया, ई सुगवा बोले लागे, वो पढ़ता है, और सबसे बड़ी बात वो एसी में यहाँ रहत है। हाँ, उनहू सबके लगे पंखा ना कूलर, सीधा एसी में यहाँ रहत है वही सब है। बप्पा रे बप्पा। ये बच्ची, तू एतना अमीर हो, ऐसे करे ना, अबसे गर्मी में यहाँ एक आध कूलर हमरे घरे भेज दिहो तो। अरे ठीक है, ठीक है भाभी, ऑनलाइन सब कुछ कर दूंगी, आपके घर पे जाके उतार देगा, ठीक है? जो चीज चाहिए होगा बता देना आप, बस कोई चीज यहाँ से चुरा के उठा के नहीं ले जाना। अरे नहीं नहीं बच्ची, जौन चीज दे देबो का चुराए उठाए काहे जाएगी? तो हेलो दोस्तों, मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आप सभी का स्वागत है दोस्तों। तो कहानी कैसी लग रही है नंद और भौजाई की, कमेंट करके जरूर बताना दोस्तों। और दोस्तों, मेरी वीडियो कैसी लगती है वो भी कमेंट करके बताना दोस्तों। और मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आपका फिर से स्वागत है दोस्तों। मेरी वीडियो को, मेरे चैनल को इतना सपोर्ट करने के लिए धन्यवाद दोस्तों। मुझे बहुत ही खुशी होती है जब आप लोग मेरी वीडियो देख के कमेंट करते हो, लाइक करते हो। Thank you, thank you so much दोस्तों। ठीक है दोस्तों, और ये वीडियो मेरी कैसी लगी कमेंट करके बताना। फिर मिलते हैं हम आपको तीसरे भाग में। टाटा बाय बाय, माता रानी आप सभी पे कृपा बनाए रखे। राधे राधे दोस्तों।